ये दखिनही हरे, बोलती नाई बाटी, इतना देर से गोहरावत बाटे। ललकी, ए ललकी, ललकी रे। इनका भतरा काटा हरे का, कालिन बताए रहे कि चले के बा भोले बाबा के कराही चढ़ावे। इतना देर से खड़ी होके गोहरावत बाटे, भतार काटा हरे का जानी का करती बाटी, बोलती नाई है। इनका भतरा काटा हरे का, एक दाईं और बोलाउबे, ओकरे बाद बोलाउब ना। चली जाब हम अकेले भोले बाबा के कराही चढ़ा के चली आउबे। ललकी, ए ललकी, दखिनहवा, ए दखिनहवा। बड़की जिज्जी, तू तो जैसे भैंस चोकरती रहतू, का जानी केथा बारे। भतार काटा घुघुटारा नहीं के। बोलावत हई कब से, खड़ी होके मुँह पे लकड़ी धई के। कहत हई दखिनहिया, दखिनहवा, चल भोले बाबा के कराही चढ़ावे, देर होती बाटे। निकरई ना आवत बाटू। अरे तो बड़की जिज्जी, बर्तनवा न ली, बर्तनवा लेत रहे, केतना बनउबू खाबू, कराही चढ़ावे जात बाटू भोले बाबा का तब। ललकी कहाँ है? ललकी तैयार भई कि ना तैयार भई अबे? अरे बस, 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 बड़की जिज्जी, हम आ गए। माने इतना देर से हम खड़ी होके दुन्नो जनी के गोहरावत बाटे, आ काहे बताए है कि भोले बाबा का कराही चढ़ावे चले के बाटे, तैयार होई जाए जाओ सुबेरे। अरे बड़की जिज्जी, आलू, पिसान, तेल, सब ही बोरा में बांधे बाटे, उहे हमका लेट होई के तैयार होए में। अब बांध लीन बाटे, अब चली जाए। अच्छा, सगरी तैयार होई के बाटू, अब चला देर जिन करा। नहीं, इतना भीड़ हो जाता, कुछ कहा के नहीं, कतो खानो बनावे के जगह न मिले फिर। हे बड़की जिज्जी, चियरी के अम्मो कहत रही चले बरे, कहत रही चले लगू कराही चढ़ावे तो हमहू के बताऊ। अरे चियरू के अम्मा के घर रस्तवन तो पड़त है, चला ऐसे चलत कहीं बोला लिया चियरू के अम्मा का। हे बड़की जिज्जी, चला भोले बाबा के कराही चढ़ाए के, ओकरे बाद दर्शन करे, दर्शन करे के बाद खूब मेला ओला देखे होए, ढेर दिन हो गया मेला ओला घूमे। हाँ बड़की जिज्जी, मेलवा में खूब बड़ा बड़ा झूलना उलना आए होए, झूलना उलना खूब झूल उल ले होए। अरे ललका दखिनहा, पहले चला भोले बाबा के कराही चढ़ावा जाए, ओकरे बाद दर्शन करे हुए, दर्शन करे के बाद खूब मेला ओला घूम लिहू, झूलना उलना खूब झूल लिहू। अरे बड़की जिज्जी, पहले चला भोले बाबा के कराही चढ़ावा जाए, ओकरे बाद दर्शन करा जाए, दर्शन करे के बाद चाट, चाउमीन, फुलकी खूब खावा जाए आज मेला में घूम घूम के। अच्छा, टहवा जलेबी। अरे चियरू के अम्मा, तू तो हमरे मन के बात कहू। चटहवा जलेबी खाए ढेर दिन होई गवा। नान नान रहे हैं। हमारे अम्मा पापा रे लगे में तो सबको बहुत खात रहे चटहवा जलेबी। आज चला चटहवा जलेबी हम खाए होए, दर्शन वर्शन करे के बाद। सही कहत यह बड़की जिज्जी, पहले हमरे माई बप्पा रे जाए जहाँ घूमे जाए मेला ओला, तहाँ से चटहवा जलेबी ले आवे। हमहू सबे खूब खात रहे हैं। जब से बियाह होई गवा, तब से चटहवा जलेबी सलेबी खाए कहाँ मिलते हैं। कतो बूढ़ा माई जाइन ना दिया थी, तो कहाँ खाए के मिले चटहवा जलेबी? हे बड़की जिज्जी, ई सब बात छोड़ा, एकाठी गौनई गौ तू, ऐसे गावत गावत चली चल तू, पहुँच जाओ जाते भोले बाबा के दरबार में। भोले बाबा की आएगी बारात मेरे आंगन में, मेरे आंगन में। मैं तो खुशियाँ लुटाऊं हजार भोले बाबा पे। मैं तो खुशियाँ लुटाऊं हजार भोले बाबा पे। भोले बाबा की आएगी बारात मेरे आंगन में। हे बड़की जिज्जी, जल्दी जल्दी पुड़िया छाना, नहीं भीड़ होइ जाई, भोले बाबा के दर्शनो न करे के मिले। हाँ बड़की जिज्जी, दखिनहा सही कहती बाटी, जल्दी छान ले पुड़िया, आ चला भोले बाबा के दर्शन करा जाए, नहीं बहुत भीड़ होइ जाई। हे बड़की जिज्जी, पुड़िया बड़ी महर महर महकती बाटे, यह मन कर बाटे खाई ले, हवर हवर भूख बहुत जोर लागी बाटे अब। अरे ललका, ये घान पूरी और छाने के बाटे, छान लिया, चला भोले बाबा के दर्शन कर आई, तो फिर आवा जाए तो फिर खावा जाए। जय हो भोले बाबा की। हे भोले बाबा, बुढ़िया का हमारे जल्दी उठाई लेते तो बहुत ठीक रहता है। बुढ़िया बहुत परेशान कई के रख दिए बाटे। हे भोले बाबा, यही खातिर तोहका कराही चढ़ावे आए यही। हमार मनोकामना जल्दी पूरा करा भोले बाबा। जय हो भोले बाबा, जय हो भोले बाबा। हे बड़की जिज्जी, अब तू भोले बाबा का मनाए चनाए ले हो, तो हटा, हमहू भोले बाबा का मनाए मनाए ले तनी के। गुगुटारा तनी के रुकी रहा, मन से हमका भोले बाबा का मनाए चनाए ले दिया, तो तू आवा मनावा चनावा, हमका रोका तो बाटे का? जय हो भोले बाबा की, जय हो भोले बाबा। हे भोले बाबा, ये बारे तोहार हाथ में कराही चढ़ाए है। ये हमरे झिनकुआ के पप्पा बहुत का काठी दारू पी पी हमका मारत गरियावत ही। उनके भोले बाबा दारू छोड़ा देते। अरे ललका बहिनी, अब तू भोले बाबा का अगर मना लिए हो, तो हमहू तनी भोले बाबा का मना चना लिए दिया। हाँ चियरू के अम्मा, हम भोले बाबा का मना लिए बाटे, अब तू मना चना लिया। हे भोले बाबा, तोहरे हाथ जोड़ के विनती करी, हमरे कलुआ के पापा दारू पी के बहुत लौंडियाबाजी करत बाटेन, उनका सुधार देता भोले बाबा। ये का कहत बाटे दखिनहवा?